नैहर में नाही गुजारा बलम, आवारा निकल गए हो, नैहर में नाही गुजारा बलम, आवारा निकल गए हो। नैहर में नाही गुजारा बलम, आवारा निकल गए हो, नैहर में नाही गुजारा बलम, आवारा निकल गए हो। सास दिए गारी, ससुर मारे ताना, सास दिए गारी, ससुर मारे ताना, देवरो बा बहुते नदान बलम, आवारा निकल गए हो, नैहर में नाही गुजारा बलम, आवारा निकल गए हो। अरे मोरे बप्पा रे बप्पा, हे भगवान, ई का भइस? अबहिन हम कलिया तो यहीं से बरसिनिया काट के लइके गए रहे हैं, और हियाँ तक के काट लइगे दादा रे दादा। हे देखो, देखत हो बहिनी लोग, मने आलू हुए, गोभी हुए, बैगन हुए, टमाटर हुए, छीमी हुए, एकर कुल के चोरी त समझ में आवत है, लेकिन देखत हो बहिनी, यस लाला पड़ गवा हमरे गउँवा मा कि मने गइयो गोरू के सामान नाई छोड़त है मनई, यस चोराए लइ जात हैं। देखत हो बहिनी, हमार बरसिनिये काट डारिन कुल मिलिन, का जनी कवन भतार काटी आए के हल गए रही है। ई आग लग गए बा भतार काटिन खिया, मने कि बरसिनिया चोराई चोराई लइ लइ जात हैं। करी बहिनी, हमार पतोहिया जवन आए बाई ना, एक महीना खातिर चली गई बा नैहरे। इहे जान लिया बहिनी ना कि हम सोचा अब तो चली गई बा नैहरे, ई खातिर बरसीन बवाए दिया कि बहिनी घरे करब कि बहिरे करब कि गाय गोरू करब कि गोबर पानी करब कि खाद पानी बनाउब, का का करब, आ ई खातिर हम बरसीन बवाए दिहन। तवन देखत हऊ बहिनी, भतार काटिन कुल काट लइ ले जाती हैं हमार बरसिनिया। तो बहिनी, काल यही जून आए रहो राम दे बहिनी, यही जून आए रहो, यही ले काटे रहो बरसीन बहिनी। तुसे हम का बताई बहिनी, अब फुरौल झुठौल करे वाली बात नाई बाटे। हम राम दे कहत यहीं तक का बरसीन काटे रहे हैं, अब यही से काट के लइके एक झउआ हम चली गए रहे हैं। तवन देखत हऊ बहिनी, हियाँ से लइके देखत हऊ बहिनी, हुआँ लेके काट डारे हैं, एकदम चढ़ियाई डारे हैं बहिनी। हम का बताई बहिनी, सोचे रहे हैं कि मने बरसिनिया बवाई दिए तो घासी पाती के नाई जाए के पड़े, हारे गारे हम उखाड़ के काट के अपन इम खरखदाउर जाम जाए या खचू लेहे चला जाब, त हमार गइये भैंसिया भरन के होई जाए। लेकिन देखत हऊ बहिनी, यस भतार काटिन, हैया काटे, निबहुर काटन के यस लाला पर गए बा कि मने सत्यानाश कइ दिए थे, सत्यानाश एकदम से। का भा बड़की जिज्जी? बहिनी दखिनाही, ये देखत हईस, का जनी कवन भतार काटी हमार बरसिनिया काटे लइगे देखत हईस। अरे मोरे बप्पा रे बप्पा, जा जिज्जी खाए पिए वाला सामान हुआ तो खाए पिए वाला, राम दे बरसीन वरसीन गाय गोरू चीज के चोरी हुए लाग, मने अब दुनिया रहे कि जाए जिज्जी। बताई बहिनी, ये जान ले का जनी कौने मौत होई गई, हैया काटा निबहुर काटा। ये जान लिया मुँह से ना 72 गारी निकरत बा, ये जान लिया। इहे मन कहत बा इतना गरियाई, इतना बल भय गरियाई कि जे आवत हुए ना खेते के मेड़ी ले ना हिरके, इहे जान लियो। हमार एकदम जान ले खूने खौलत बा खूने, जब से देखियो हम। जान लियो जवन लइके गए हुए काट के हमार बरसीना ओकर धुअर निरवा सत्यानाश होई जाए, इहे जान लियो ओका अकाल मौत मिले ओकर। इहे जान लियो मुँह से ना अद्दे बत गारी निकरत बा हमरे। तू तो यही वरिया आवत ही दखिनहा, तू ना देखू केहू का? नाई जिज्जी, राम दे, हम आई त जनबे करत हियो, अपने खेते बारी में लपटियाई जाई थी, कहूँ लहसुन निराव, कहूँ प्याज निराव, कहूँ कुछ, कहूँ कुछ, वहीं भिड़ा रही थी। लेकिन एक बात बा जिज्जी, जब तक हम रही थी ना, तब तक तो केहू नाई देखात है खेतवा। हाँ, हमें लागत है ना, जैसे हम जाई थी, वैसे केहू ना केहू आई के फाट पड़त है तोहरे खेतवा में। ते अगर मिल गई भतार काटा ना, तो एक्को करम न छोड़ब, एक्को करम छोड़ब न, चाहे जे हुई, इहो जान ले। हाँ। का जिज्जी, काहे छोड़ा एक्को करम? मने इतना मेहनत कइके बोआ बैठाओ अपने चार चौवा खातिर, त दूसर केहू आए के काट ले जाई त कितना खराब लागत नाई? अगर मिल गई ना तो धई के कचर देव, लीद पोटा ना निकर आई निकर राम दे। ए जिज्जी, मने मनई तूर लिए, छीमी हुए तूर लिए, हरहा दो चार पेड़ के उखड़ा हुए उखाड़ लियो, खाए पिए वाला सामान ले लियो तो खाए पिए वाला समझ में आवत है जिज्जी। अरसीन बरसीन का जनी कवन काट के लइके जात है मने। हाँ, का कही जिज्जी, जमाना इतना खराब हो जात बा ना, जैसे चाही नाई। ए बहिनी, चोरावे वाले के ना, चोरावे वाले के लाज शरम नहीं बाटे, उ पावे का जनी का चोराए लिए त बरसीन हुए, हाँ। मारो जिज्जी, ये लाज शरम खतम होई गया बाटे सबके। हाँ, मने भगवान के मनई नहीं डरात है कि भगवान का डराई कि कहाँ जाए के बा, कहाँ नहीं जाए के बा। ये सब दुनिया बही के बा जिज्जी। सोचे रहे बहिनी कि मने बुआई दी थी, आखिर एक आध महीना चली जाई, चल जाए तब तक हरियले हमार पतैया आइन जाए, अपन घर के करबे धरबे करी, हम जाब अपन घास पानी छुअल लावा करब। लेकिन बहिनी, यस परक गई बा कौनो भतार काटी कि मने हमें लागत बा ई 15 दिन न चली, 15 दिन न चले बहिनी, है जान ले हमार खूने सुलगत बा, है जान ले, इहे मन कहत बा ना पाए जाई त लीद पोटा निकार के ही धई दी हम। अरे जिज्जी, का जनी केकर नियत धर्म से हेराई गए बा, लेकिन जिज्जी हम तो, हमार आदत ही नाई बा केहू खेते में, हाँ, चोरी चंगारी करे का, इहे जान ले, लेकिन इहे जान ले जिज्जी, का जनी के बहि गए बा इतना कि मने बरसिनिया वरसिनिया काट के लेके जात बा, का जनी का, हाँ, वो तो कहा बा जिज्जी, आजकल के ना जमाना बड़ा खराब हो गया बा जिज्जी, हाँ। जिज्जी, अब का करबू? अब तो काट के लेके चलेंगे बा, अब का करबू? खेतवा में रह के आओ, चलो घरे चलो। हाँ, का करबू? अब तो काट के जेका लेके जाए के रहा, लेके चलेंगे गई। हाँ बहिनी, बतिया तो खैर सही है कहत है, अब का करब? लेकिन अगर मिल गइन कहियो ना, तो यह जान लियो, कहियो पहटम पड़ गइन ना, तो यह जान लियो, एको करम छोड़ब ना उनके, हाँ, एको करम ना छोड़ब, देखो फिर। जीजी चलो घरे, संझा होइ जात बाटे। हाँ, चलो बनाओ, खा, बनाओ तो होए तुमका। हाँ बहिनी, चलो चली, हमार तो बरसीन देख ले, इहे जान लो, बनाओ ना, कुछ मने नहीं कहत बा, कुछ खाए के मने नहीं कहत बा, इहे जान लियो। हाँ, इहे एकदम दिमाग हमार पागल होइ गई बाटे देख के। जीजी छोड़ा जाए दे, तू बरसीनी खातिर दिमाग खराब करती है आपन। हाँ, चलो बनाओ खाओ नीक नीक, आवा चला। का करी बहिनी, जब से हमार बरसिनिया कौनो काट काट के लेके जात बा ना, तब से हमरे निदिये नाई लागत बा, इहे जान लियो, न भूख लागे, न पियास, न नींद लागे। अबे बड़की जीजी, पता नाई चलत बाटे कवन लइके जात है काटी के। नाही हो बहिनी, कहाँ पता चल पावत बा? हाँ, जैसे हम जाई थी वैसे कौनो काट के लइके चला जात है, जब ले खेतवा में रही तब ले पता ही नहीं चलत है, कौनो वैबे नहीं करतीन। हमका लागत बा ना जीजी, बहुत चालाक चोर बाई कौनो। हाँ, जैसे तू खेतवा में आवत हू वैसे उ नाई देखते रहत है, जैसे तू जात हू घरा वैसे उ काट के लइके चला जात हू। हमें लागत कौनो चालाक चोर बा, चतुर। तो तू नाई जनतू ललका बहिनी, हम बहुत ज्यादा चालाक हई। आ जइहे पहाटम पड़ गई ना, वहिए देखू बनाई दियब उनका हम। ले जीजी, देखा तू, हम तो यही खातिर हर सलिया एक कुआहा बरसीन अपने खेत में बवाए दी थी। जइहा इहे जान ले जीजी, गोरू का खाई का ना, गाय गोरू का कहू का उ ना रहे जीजी, इहे जान ले अपने में से काट के लेके जाई थे और खवाई थे जीजी। गजब दिन आए के बा जीजी, कहा तो सुनत एकदम उ लागत बा, मने बरसीनी के चोरी हुए लागे जीजी। बहिनी देखत तो हऊ, हमहू बोए हई, मने गउँवा में सबके तो बोए हैं, केकरे अइसन बाटे जेकरे नाई बोए हैं बरसिनिया, लेकिन तौने पे का जानी कवन मरत भतार काटी लइके जात है काटी के। जीजी, यस जमाना आइ गवा, एकदम खराब जमाना जीजी। सबके बोआ बा, लेकिन का जानी कवन जीजी तोहरे में से काट लइके जात, हमरे तो नाई समझ में आवत बा जीजी, आखिर काहे उ काट के लइके जात तोरे खेतवा में से? अरे तो ये बहिनी, जवन मजा दूसरे के मन से काट के लइके चलो जाओ, अपने खेतवा में से बोआ जोता मेहनत करा, उ थोड़ी ना नीक लागे। अब बोआ जोता काटा खाद पानी सब मिल जात है, त कटा कटावा बढ़िया घसर के लइके चल दिया थे भर के, त उ मजा आई कि बोवे जोते में मजा आई? ये तो खैर सही है कहत हऊ जीजी, लेकिन ऐसा नहीं करे के चाही, चाही जे करत हुए। अरे तो जीजी कुछ खाई वाई बनाई वनाई कि भाई सुबरहिन चली नहीं आऊ खेतवे में जीजी? नहीं बहिनी, कुछ खायो वायो ना, ये जान लियो, कुछ खायो ना। वही दुकनिया पर से बहिनी, वह ठे पार्ले जी बिस्कुट और वह 10 रुपया वाला नमकीन का पैकेट, वह लेके खाए वाई के पानी वानी पी के चली आयो। अब बहिनी, अब रखाउब हम खियत आपन। हाँ, जाब दोपहरे उपहरे ले तब बनाउब बनाउब, तब खाब वाब। हमरे खाना नहीं धसत बा, ना नींद ही आवत बा बहिनी। अच्छा जीजी, चली तो हमहू यही पियाज बैठाए रहे हैं, दुई कोहा चली निराइली। यही बगलिया रहा जीजी, चले लागू घर तो बलाई लू, हमहू चल लिया बे, हाँ। अच्छा जाओ बहिनी जाओ। भतार काटो आओ आज, आज तो तुमका हम पकड़िन लिया बे। आओ भतार काटो, आज तो तोहर कचुम्मड़ हम निकारिन के जानब। हाँ। आज बहिनी लोग आज कुछ बनायो ना, आज सुमकरवे चली आयो खेते में, यह जान लियो। हमें ना आज बस सुमकरवे हमें लागत बा जहाँ तक कि सुमकरवे आवत ही, सोचत होइहैं कि बड़की जिज्जी खाना वाना बनावत होइहैं, आपन चली हम लइके काट कूट के चली आई, आ दोपहरिया भर हम आई थी, तब आज यही बरसीनी में लुकाब, आज रंगेन हाथे पकड़ब। तो चली बहिनी लुकाई जाई, नहीं तो आवते हुए केहू न केहू, आज तो उनका हम घसीटिन दिया बे। बहिनी चली आई, सुमकरवे काट के लइके चली जाई। अबहीं जिज्जी बनावत होइहैं खाना वाना, आ जिज्जी गए हैं जान कौनो चरावे आवत है, यही खातिर हम सुमकरवे चली आई कि सुमकरवे काट के लइके चली जाई। अबहीं ना बनावत होइहैं खाना वाना, दोपहरिया ले अइहैं, तब तक हम काट बीन के लइके चली जाबे। हाँ, देखी केहू इधरियन बाय तो नाई। नाही, हुवरिया केहू नाई देखात बाटे। ए, हुवरिया केहू नाई देखात बा। आ काट के लइके चली जाई, यही आज दिन भर रखावा करिए मटको भैंसियो गधइयो रखावे खूब। हम सोचा काट पीट के पहले ले आई सुमकेरे धैली त खाना पानी बनावा करब दिन भर। ये मोरे बापा रे बापा, ई भतार काटी त दखिनाही आटे। अरे मोरी मैया रे मैया, इहे दखिनाही भतार काटी रोज लइके जात रही बरसिनिया काट के। आ तवन काल यस लेक्चर दियत रही है कि बड़की जिज्जी यस, बड़की जिज्जी वस, बड़की जिज्जी वस, नाई वस, मने दिया खाओ ले। अरे भतार काटी दखिनाही कहीं ने जिज्जी के मन से लइले जाथी काटी के बरसिनिया का। अरे मोरे बापा रे बापा हो, बड़की जिज्जी आ गई दादा, अब तो लागत बा बचब नाही। ओ भतार काटो नहीं के, काट काट के लइके जात हू हमरे खेतवा में से, तका काल लच्चर दियत रहू तू हमका। जतना बरसीन हमरे के मन से काटे हऊ हमरे खेते में से, वतना ही बरसीन तोरे खेते में से काट काट के खवाइब। तब्बे हम यह जान लियो मानब, नहीं तो यह जान लियो ना कि यह समियर कचरा जस चाही ना, और दोबारा हमरे खेते आइंदा देखाई न पड़ू तू, नहीं तो यही तुमका वलार वलार के मारब, इहो जान लिहो तू।